बुआ लगे फोन लगाई के बतवाई ली, बहुत दिन होइ गा नाहीं बतवाएन। का बुआ से बतुआबउ रोजै रोजै, अम्मा क हमरा बुराई करै जात हुआ बउ। नासकटऊ नहीं का, तोरे अम्मा का बुरावा हम करित है, तोहरी अम्मा नाहीं करती नहीं मिला मिला नैहरवा अपने हमार बुरावा। हम ना मिला पाएब फोन, जाओ। कहूँ अब कोई रहा मौसी तोहर कह दे तब देखो कैसे जोर लेके भागत हो। एक बार बता दी अम्मा, हमरे मौसी कुछ ना कहे, वहाँ ना तो ढकिया देब खटिवा पैसी। हाँ, तो पूछ दी नासकटऊ, ना तू आपन आपन बहुत जानत हो। का भा भाई, तू ज्ञान आइला आवे दहिजरी पुतऊ? हम कब से बैठी हैं सब्जी मसाला छोड़त आई। कहाँ चला जाए झगड़ा कर देना अम्मा हमसे? हाँ, नासकटऊ झगड़ा करत है हम। तनका कहीं बिटिया लगे हमरा फोन लगा दे, तब नाहीं लगावते है। अरे महतारी, अब सामान लावे जो उन्हीं के बैठ के यहाँ फोन लगावे। कहा तहिन कि अब तोरे कोई रहा मौसी का आ जाए, त तुरंत लेके भगबो, तब बुआ के लगे मिलावा, तार परान निकरत है। तब कोई रहा मौसी सबके आँखी में गड़त हिन, इनके आँखी में गड़े, इनका बिटिया का आँखी में गड़े, इनके भैया का आँखी में गड़े। हाँ, हमरा नैहरा मनैया बेकार तो हइये हैं। या का तो ना कहना दलिद्दरऊ कैलाहू, तो बहुत हराम खड़ौना करे लाग गया है। कही तो हइये है, जौन का तोन कही तो है हम। तब भाई अगर हमार बहिनी आ जाए तो सबका कपार फाट जाता है। हम अपने ननद बात का चाहे 4 महीना के और आखे रहा तो क्या करना है जनाए पड़त है। यहाँ होत है आपन आपन। भौजी नहीं कही, चरचरात कैसिन देखा तनिका भरिया। अरे दादा हो, आवत ही मुहरन चाहा। घरे घसा बवाल करके आई हैं, तब भैया आवत ही। का बा दुलहिन, तबियत खराब है? अरे महतारी का कही, बिन्ने से बड़ा जोर बुखार चढ़ा है, उल्टी टट्टी कुलिया हुआत है। हाँ, नहीं तो पेट झरे वाली दवाई खान, न जानी कतना डोलो खाए, कुछ असर ही नहीं पड़ता है। लागत दही लपटियान है हम नहीं। अरे भाई, तनका नीक डॉक्टर का देखाए होती तब। का करी महतारी, मर्द से हमरे छुट्टी नहीं पौते है। औते नहीं हो घर के मालिक जनते ही कितना लायकदार है महतारी। जो नहन घर में तो हम ही नहन, हम गिरी जाबे तो लागत है कि घरे बिलाई जाई। और कहा अम्मा, तबीयत ठीक है? का ठीक का है बहिनी? तनिका भर कहना बिटिया लगे मिला दे फोन, हाल चाल ले लई। तवन महतारी पूछी, "यही मेर बाचे है, यही मेर बाचे है," कि क्यों जैसे अपने दुश्मने से बाचे हुए। अरे महतारी का कही, आजकल का पतुहा ना ही नागिन ही नागिन। हाँ दादा, वह देखा बूढ़ा का अपने करत करत मरी जाते हैं हम, लेकिन बूढ़ा हमरे नुआने छियो माने वाली नहीं हिन। वो बहिनी, तोहरे में बूढ़ा, तोहरे बूढ़ा मैया, तोहरे में क्यों ना लागी? अरे फोन वाले कौन बात है, बड़की अम्मा ले बतवाई लियो। हेलो, हाँ बहिनी। हाँ अम्मा, कहो हाल चाल ठीक है? ठीक का है बहिनी, 3 दिन हुई का मुँह तक अन्न हमरे नाई गवा है। मैं ना तो सूखा सूखा भात बनाई के रख दिया थी पुअर पुअर। जब कही तो बहिनी हम नाई पूछ पाई तो तनका नरम कई दिया करो। तो कहते हमार पूत बिटिया नाई खाते हैं। 3 दिन हुई का बहिनी मुँह तक हमारा अन्न नाई गवा है। तो भैया कहाँ रहता ना सुनते देखते हैं। दहिजरी पूत मेहरी गुलाम है बहिनी वहाँ। आज कहन तनिका हमरे बिटिया लगे फोन मिला दो ना कल्लू नासकटऊ से नी, तो वो कहत है, "अरे भूल लगे फोन मिला दी, बुराई बतुआए के अम्मा का, हमरे बुराई बतुआबो हमरे अम्मा का।" अरे नासकटऊ, तहारी अम्मा बतुआए लायक ही तब तो बतुआए थे, वही नहीं गलत कही तो कहो। जब करत ही तब ना डराती नहीं, बुरा बतुआए खातिर डराते ही। हाँ बहिनी, इतने हमारी गलती रहा, यही खातिर लाई नहीं गहगा गहगा बाजी नहीं, और कहीं नहीं कि जहाँ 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 जाओ पाओ हमार बुराई कह के खाना पानी हुआँ जाओ खाओ, ना तू हमरे लिए मरी गए, हम तोहरे लिए मरी गए। अब बहिनी आज से नहीं हम घरे ना जाबे। हाँ, हम बताए के रहना आए हैं घरे। कौनो बात नहीं है, तू यहाँ तक के आओ सड़के तक के, हम पठाई थे लड़का के, तू हमरे घरे चली आओ। हाँ बहिनी, हमार बहुत जीव कचाई का। अरे बुढ़वा मरबे की हरा तो हम से थोड़ी हाँ जात तो कोनो बियाजा होई जात। जिंदगी भर हमें भूजिन खाई और छोड़ के चला गया भूजे खाए दूसर मनई हमें क्यों। दादा जितना खेत पात रहा सब नाव गाँव कई रहे इनका दलिद्दरवन के, कि चार कौर का सहारा होई है हमरे। कौनो बात नाई अम्मा, तू आओ हमरे खिया रहा खाओ, हमें इतना एका कुल के नाई बात है। ठीक है बच्चा, हम जाई कपड़ा अपन ले आई, चुप्पे में केहू से सांस न लिया, मारा ही आ रहा है सब है हमें। बहुत हमार जरा दुखी होई गवा है। नहीं, नहीं, तू आओ हमरे खिया रहा। ठीक बच्चा, रखा मैं। देखो बहिनी, केहू से सांस ना ली हो। अरे राम कहूँ अम्मा, मरी था अपने जीव से हम, कैसा सांस लिए जावे दादा, भवानी पड़ जाए। अरे जेका बहुत गत होत है, जे लगौहल छड़ौहल करत है। हाँ बहिनी, माई का हमरे घर वाली का जाने ना पावे, कहाँ गन है हम। बाप रे बाप, त बड़की जिज्जी का बतावे के पड़ी। हेलो, बड़की जिज्जी, अरे जल्दी से नहीं हमरे घर आया हो, बहुत जरूरी काम है। आइ गन बहिनी, आइ गन, बहुत जरूरी है कौनो। तब जिज्जी जल्दी से नहीं आवो। का भई हो, इतना जल्दी बलाई है? का भई ना पूछो, का हुए वाला है ई पूछो। बूढ़ा तोरे जवन करम कांड करे जात ही ना, घरा भरे का जेल पठवाए तब छोड़िहैं, एका तू जाने रहो। कौन करम कांड हो? आई ना हमसे फोन मिलवाई नहीं, जाओ तो सब तोरे लड़का से कहीं ना मिलावे का फोन, तो नहीं मिलाई। तो वह मैंने बतावत आई ना हम बिटिया से अपने फोन मिलाए का खूब बुराई बतवानी है। अरे, हम 3 दिन होइगा खाना नाहीं खायन है। अब का कहा जाता है, पोड़ पोड़ भात बनाई के रख दिया थी। अरे, जवन जवन गारी, जवन जवन गुप्ता दीनी कि जवन जवाब नाहीं। अच्छा, तब ई गुल खिलावे निकारिन नहा घर से आनी। कहीं जाए के हम धान ही रखावे। तब बुढ़ान चाह के किरवाई परी जवन हमारे साथे करनी करत ही। का करी बहिनी, हम कहे कि जिज्जी का बताई दे, ना तब आगे जवन हुए तवन दिया खाए आपन। जात ही बिटिया ना खिया, बिटिया ना बलाई नहीं कहीं नहीं आवा सड़किया तक के, तो हम जा आइत बाटे लिए चाहे हमें भी चाहे हमार लड़का आई। अच्छा, तब बिटिया ना खिया जात ही रहा है भाई, रहा है बिटिया ना खिया, जो लात धई ही तब वही लागे बताई बिन कहे हम। हाँ बहिनी, बता दें, देखो बहिनी, केहू मुँह से निकारा ना कि लड़का बताई नहीं। बूढ़ा हमें कसम वसम देवाई गई ना, लेकिन तो हम कहन कि केहू का हिताई सोचित तो नहीं का कसम देखी का हम। ये लाने हम कहन जिज्जी से नहीं बताई दिए। ना ठीक दियो बहिनी, बताई दियो। ना तो यहाँ रहा ना पड़त, जब हियरम ना तब पता लागी वही लगे इन्हें। ले जाई देखी घर जात कौन मेर कहीं नहीं है। तनका ध्यान से बोली बहिनी, तो रिस रिसियन में कहूँ ना निकल जाए हमार। ना, ना, तू चिंता ना करो, हम जाई थे देखी थे। जाओ तू बिटिया ना खियाए अब। तू सब का देखा था भैया बहनी लगे? आप सब वीडियो लाइक कर दियो, कमेंट कर दियो, चैनल सब्सक्राइब कर दियो, ताकि आवे वाला अगला वीडियो आप सबके लिए जल्दी तक पहुँच सके। हाँ, फिर मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद भैया बहनी लोग। ये।